हे बुढ़वा, खनवा बनि गा, चल पियल ले। तमीज से बोलो हमसे। का? जस पतुआ हुआ, पतुआ गत रहाओ। ई ये ले पियल लेबी, कौन आदत हो रे? पूरे लियो चलो, बना बनाए हो ना दिए भाई। खौहट पतुआ तू हिउ, बिलान दसवा पूरा जिंदगी काट डारेन। इही में तू उल्टा सीधा सिखाई हो। बिलान दस वैसे रहे जौन तुम्हें झेल लीन, हमार होत न जहर दे दी, तुरंत मरी जाओ तू। हाँ। जीव का एकदम से मही करे रहत हो, हम ऐसा खाली खाल भर थरिया हुरे लियो, फिर दिन भर यहाँ वर खटिया कर तू रहत हो जौन। जीव कचाई गा है हमार तोहसे तो। कहाँ ते कुल सीख के आई रे? यहीं से सीखे न है, और कहाँ सीख के अइबे? अब का बताई, इज्जत जो गई है, कोई आगे पीछे नाहीं है। और ना, एक तो पहले छोटवा से मार गिराए दे तू है। एक तो सुबह उठ के देखो करिया करिया मुँह, पूरा दिन खराब हो जाता हमार। नाहीं तू करिया मुँह ना देखो, जाओ, जाओ, बुढ़ऊ नाहीं खई है। जात है यार। चली जाना, छोटवा से मारा बाबा, बियड़ हो जाबो तू। हरामी ने के गरमाओ ना ज्यादा यार। गरमाओ ना, का करबे रे? का कर लेबे ते हमार? आओ, तू हम जहरवे न दिहन तो कहे का तू हरामी ने के? तुअर बनावा, आज के बाद बिगाड़ू नाहीं खई है। हाँ, ना खा, हम तो हाँ, जाने थे कि ना जा तो खा। बनाई पहले अपन। हरामी बहुत ने के। हरामजादी, बदतमीज, क्या निकाह बैठी रही। हाँ, अब एका तो खड़ियाए दियो है पूरा। अब आओ, एक काम और बताई तुम्हें। का? ई जतना लकड़ी है, हाँ? यका पूरा आज संझा के ढोई के ले चलो, धई दियो, नहीं कहूँ बरस वरस दी तो फिर एक तो गैस जानो तो कितना महंगा होइ गया है। गैस तब। चूल्हा पे यहाँ खाना बनी, तो एका कुल काम बढ़िया से कर लियो। हम जा रहे हैं थोड़ा अलग बैंक पे यहाँ। हाँ। काका का लेके कुछ पैसा रहा उनके खतवा में, तो का हम निकलवाए ले। ए बिलान दथवा। आय? आय? तू सार हियाँ खेते में मरत हौ, औ अपने दुल्हनिया तू का सिखाए हो? हम तो कुछ नाहीं काका सिखाए हो। उहे घास जा रहन बाला है। हाँ। औ खाना तैयार भवा, आई कहत ही कि हे कालियो चलो खाए लियो। तब हम काला पीला है कहीं हम सुनब हो। अरे हम उन्हें पात बहाई दिए हरामजादों का, जो ई बात कहिन होई है। हमरे आगे पीछे कोई नाहीं रहत सार, और तुहरे पर पूरा जिंदगी गंवा दिहा, और खेती बाड़ी सब तुहे दे दिहा जोतत बोत हो, तो हम ऐसे उल्टा सीधा बात बोलिहा हो? ना कैसे बोलिहा, मने बताओ तू आधा पूरा तहार हुए, हम जोतित बोइत है, बप्पा मर गया रहा, बप्पा घर तुहे हम मानित है, वह हरामजादा तुहे बोले वाली कैसे होइ गई भाई? तोहरे मुँह पर कुछ नाहीं बोले है ना, ना मार सोटा गिराए दी तब उन्हें। मार दिए चाहिए हाँ, ना? नाहीं मारे। तो काहे नाहीं मारे हो? जुग जमाना नाहीं ठीक है, हम कैसे चली मेहरारू के ऊपर हाथ उठाए दी? इलाका जवार का कही हम कि पखियान हो तू? उहे तो बतिया पर जात हो का, का बताई, कितना दिन से समझाई थी, तीसरा कारनामा हो बहुत बदतमीज मेहरारू तुअर ही बिलान दसवा। अगर आज के बाद फिर वैसन हरकत हमरे साथे किहिन, तो हमार खेत छोड़ दियो भैया। नाहीं, नाहीं, हाँ। बाबा, हे, अब हम समझाई थे जाए कम्मा का। ओका कौनो मेर गोबरा समझाओ रे। अगर हमरे खेत में गुद्दू खींच दिहो, तो लेटाई मुँह मोद मारो दोनों जन के। नाहीं, एक बात जाने रहो। हे बाबा। हाँ। बाबा। लड़ जाए बाबा तुअर। जा ले बाबा, मर गए। तू झटियान हम झटियान ना हम। वो बतिया ना सारे, एहमे ना करे के चाहे तोहरे अम्मा कहे, तही समझाओ। तो जाई हम समझाई दी, तब मारे ना, वो गलत के हो तू ना। कैसे मारी? ऐसा है, हे काका, जाओ तू खाना वाना खाओ, अब उन्हें हम समझाई दी। काका नाहीं खइहैं खाना। ये काहे? हाँ, जाओ खाओ तोहरे। काहे ना खाबो? काहे ना खाबो? हाँ। अब काका के जहाँ मना होई, जहाँ काका जात हैं, नहीं, नहीं, जाओ खा लो तोहरे। नहीं, नहीं, बाबा। काका खास ना लगाओ, हम मारा। अरे गुस्सा। कुछ नहीं बाबा दादा। गुस्सा ना कहीं। नहीं गुस्सा अब हम। अब का होई? अब का होई? अरे सार बिलाइ ना आधा हो जाओ, शादी ब्याह नाई होई, उन्हें के हिस्सा दिया, दिया के तहार तमाम पर देखुआ आवत है सार, तोहरे अम्मा कितना हम समझाई, निर्वंश के धन ऐसे नाई मिलत है भाई, तू नाई जानत हो। तब तू ना समझाओ, तब हम जाई अम्मा का अब कहूँ, हमें मारे दो थोपी बस। आज उन्हें हरामजादों के हम बिना समझाए मानब ना, वही जैसे हम फिटियाई थे कौनो मेर का है, करीबे पहुँची थे कि लिख दे हैं, जैसे मारत थी। तब? खराब कर दिया थी। अच्छा, तो एका लकड़ी लेके हम जाइत है। हाँ, ठीक। और बच्चा, का हाल है? अरे काका, बढ़िया, अपन बताओ हाल चाल। ठीक है। कहाँ रहे? अरे, ऐसे गए नहा, कुल हमरे घर के बहुत कचाहिन है। वो तो हम सुनते हैं रोज। हाँ। कच, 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 कच। जवन हमरे बिलान दसो मेहरारू ही, बहुत हरामिन, बहुत बांदाराना ही। वो तो शुरुए से हम जानित बाटे, लेकिन हमें कौन गर्ज है बोले कि हाँ, कौन बात? अब हम आपन जिंदगी बिल्कुल जान लियो, झांट कर दी। हाँ। यही में अब हमार जिंदगी, हमार जिंदगी बेकार है। हाँ, हमें तो ई लागत है कि लास्टवा मा हमें मांगे खाए के पड़ी। अरे यह चाल नहीं कहता हूँ। इतना तोहरे धन दौलत है तो मांगे काहे खाए पड़ी? तब का करी? पूरा दिन काम करो बैलौन घर, और अब्बे तब बहनवा, जब सुबेरवा खनवा तैयार भवा, तब काव कहा थी, "चल ले कालीवा पेल ले।" ई कौन बात अब बताओ, भाई? यहू मेर कोई पतुआ कहती हो? ना, यही मेर का तो हमरे घर का कहीं तो पकड़ टंगरिया चीर दी हम। हाँ, ऐसे उल्टा सीधा अगर हमसे कही है, तो ठीक परी। नाहीं, बिल्कुल। नाहीं ठीक परत। सही नाहीं परत है भाई, अब तब बताओ, तोहार उमर एतना बाटे। हाँ। कहूँ उमर में एतना छोट ही। अब सोचा ना, हाँ, कि हमरे आगे पीछे के रहा? कोई नाहीं रहा। केहू नाहीं है। मगर ये यक्को सारे ना इज्जत करत हैं। नाहीं, हाँ। बिलान दसवा तो माने जानत है तोहका। अरे, अब बिलान दसवा माने जाने का होई, बिलान दसवा सार दिना भर घरा बैठा रहत है, भागा रहत है यार वहाँ। अब खाना पानी के दी? वह पतोहिए तो दी। तो ये बताओ, खायो कि नाहीं खायो? कहाँ खाए ना भाई? तो एक काम करो, चलो हमरे खियाँ खाई लियो। नाहीं, रहा जो, अपना खा पिए। अरे काका, चलो खाई लियो, दिन भर भूखे रहबो, नाहीं ठीक परी। अब काका, ऐसे भूखे मर जाए जो ठीक है। अरे काका, हमरे होते हो तोका मरे दिया भाई, हम खाना बगैर हो। हाँ। चलो हमरे खियाँ खाई लियो। आओ, तब दुइ खाई लियो, आओ। आओ। केतना तहिका समझाई हम रे? का समझाई? का समझाई? हाँ। तुहें 20 चक्कर बताए देहन कि काका का तू उल्टा सीधा जबान ना बोला कर, ना बोला कर, तो खैतड़ आदमी है, जुरते रिसिया जात है। तू रिसिया, हमें फर्क नाहीं पड़त तुमसे। अरे हरामजादा, जानत नाहीं हो भाई, वही निर्बंस, और निर्बंस का धन लिए के लिए अपन पहले जबान पर काबू करो, तब मिली, नाहीं तो नाहीं मिली। हम तो भैया ऐसे ही बोलबे, चाहे जो तो ऐसे बोलबो तो तुहें काट के बहाई देब हम, समझाए दी था, आज से दोबारा हम सुन ना पाई। दिन भर वही खटिया कर तुरिहैं। हाँ, तो तुरिहैं, जब उनका आधा खेतवा हम जोते बोए हैं ना, हम ही का सब देहे, तो वे का करे, वे काहे काम करे जाए? हम अकेले नाहीं वही सिर्फ बैठ के खइहैं, तुहें सेवा सत्कार सब करे के परी। आज बताए दी था, अगर दोबारा यही मेर के भवा, तो फिर तू जनबू तहर काम जाएगी, का बताए दी था। ठीक है। हाँ, अब होई कि नाहीं रे? होई, काहे नाहीं? कैसे होई, कैसे होई, का बताओ पहले, कैसे होई? बताओ, यस करबे कि नाहीं? ना करबे। हाँ, तो अब यही नाहीं होई चाहिए। जाइत हम बजारी। जाओ। बादर राना मेहरारू मिल गए, कच्चा किहा ही हमरे जीव का है। रोज रोज वह परपंच करे रहा थी, कहूँ हाथ से निकर गए जमीन, रह जा बैठे मुँह ताक के। का हो बप्पा, का करत हो? का करित हो, तोहरे अम्मा के समझावत रहे, नाहीं समझत ही बात का। मारे न एक झापड़ आज। मार दियो? हाँ। और मारे चाह रहा तो एक काहे मारे? नाहीं, ज्यादा नाहीं मारत है तो दुई भाई कैसे हो सार? अबहीं तू नाहीं जानत हो, चुप रहो। तो हाथे से मारे हो कि कत्थू? हथवे से मारे न, डंडा से मारा, डंडा से मार दिया तो उनके दिया सही पाई डंडा। अच्छा, वो सब छोड़ो, हमें पढ़े जाए के रहा, कोटा जाबे रहन तब। तो कोटा में यहाँ भैया 1.5-2 लाख रुपए इकट्ठे लाग जाते हुआँ। तब मने कुल हमरे सथवा जात है, हम का करी हुआँ, न जाई? तो कोनो में रुकतो तो तोहरे बाबा अगर लिख देते खेतवा, तो हम के का बीघा टरकाई दीत। हाँ। तब जाते हो? तब वो अम्मा हरामी नु, जौन मेर करत तो है। नाहीं पावे, हमें लागत है आशा नाहीं है जौन मेर के किहा है। बात समझा देना, मान गई, अब देखो का करत थी। हाँ। तब अरे काका बैठो, आओ, आओ। उतरो कुर्सिया पर थी, जान परत है विधायक हो, आओ। बैठो, चलो खनवा खाई लियो, बैठो ना, चलो। का खनवा खाई ली? खनवा चलो खाई लियो, बना। खायो तू? हम अबहीं नाहीं खाए। तू है पेलाइसु, होका भाषा पहले देखो। अरे सुनबो हमार बतिया। साले बतिया सुनावत है हम्मे। जाओ सुनाओ तो बतिया, हम्मे ना बात सुनाई। ए बाबा हे, हरदम तू काहे झटियान रहत हो यार? तो तू बाबा ना कहो, जान ले तोर बाबा मर गए। कहाँ मर गए? तो तू नाहीं खाबो अगर, तो ई कैसे तू रहबो? हम रही हो चाहे धस जाई, हमरे में ना बाझो। नाहीं, चलो, हाँ, नाहीं। हम खाब नाहीं, हम खाए आए। अरे ना, तो हमरे ऊपर काहे गुस्सा होत? हम ब्लड प्रेशर खिया खाए आए। हाँ? ब्लड प्रेशर खिया खाए आए खाना हम। मने उनके खिया का तो करे? उनके हियाँ तू काहे पटीदार हियाँ खात हो? चार आदमी का कहिए कि धन दौलत उन्हें दिया है, खात हो तू दूसरे हियाँ। धन दौलत तोहरे नामे किहा है ना? मतलब हम ही जोतित बोइत है, तो ई कहे कि फायदा ये लेते हैं। हमार तोहार जय रोज जमत पतत है, हाँ। जय रोज जोतोबो। नाहीं, हमार जमीन हमरे नामे है, हमरे जमीन के हकदार तू नाहीं हो। ना बाबा, आपन मेहरारू ले लो चाटो। ए बाबा, ये हमें ना करो, ये। ये हमें ना करो। नहीं तो हम कहाँ जाब? बाबा। हमार मुँह देखो, हमें महात हो कि नाहीं? के का? हम ही। तुहे मोहात रहन और बहुत मोहान है। तो का मगर भगाई दी अब घर? नाहीं मोहाबे। भगाई दी घर से का? के का? हम का करे जाए घर, घर भगाई दियो का है? इतना झूठ काहे बोल? चुप रहा सार, हरामी साले। जा अपन अपन काम करो भैया। नाहीं, चलो खनवा काका के पीछे ना बाझो। खनवा चलो। नाहीं खाइए काका। हाँ। हाँ। तब जा पकड़ लाओ रे, मारी ही पटक पटक के इनके समनवा, तब तो मनी है, नहीं तो जन्हें मारे ना है भैया घरा जाके भाई। रोवत ही वहीं बैठी। वो सभे मारत है। तो तोहरे समनवा मारी। केकरे समनवा? तोहरे। हम का करे, कहे कि हमरे समनवा मारो? तो मान जाओ कौनो मेर के भाई। का मान जाई? कौनो मेर काका मान जाओ, अब दोबारा यस गलती होई गए तो हम जान लियो खुदई। वो पहले आ तो हमरे सामने कान पकड़ के उठे बैठा है कि अब काका के शब्द नाहीं बोला। जा बलाई लाओ रे। हाँ। जा। तब काका मनिहै, नहीं काका जा बलाई लाओ। कतई नहीं मनिहै। बैठिए क्या सपना? हाँ। तब ना बैठिए तो तूर बहाई दे। डंडवा कहाँ है? या बप्पा आई। एक ठो डंडा ले आओ पहले, जा। वह परा, वह हुआ परा, जा ले आओ। डंडा का होई? ले आवे दियो। इन्हें तो बिस्तुइया घात? बिस्तुइया घात ही बिलांदा, आगी में बुताई ही। अरे वो बिस्तुइया ना, बिचखोपड़ा ही। अगर ई काट के लोट जाए ना, जुरते मृत्यु होइ जाए, मुड़वे फाटी, ओका हम जानित है अच्छी तरीका से। चल, माफी मांग काका से। माफी नाहीं जा मांगे। मांगबे कि ना? मारो ना। हाँ ले, चल, गोड़े गिर। आखिर चाहत का इसरे बुढ़वा तै? बुढ़वा, बुढ़वा, चल गोड़े गिर। माफ कर दो बुढ़ऊ। और जौन, अबहीं और तू जौन सजा दिए, खुद दियो। कहाओ कि अब तुहे टेढ़ बाकुल नाई कहब। अब तुहे टेढ़ बाकुल नाई कहब। काला पीला नाई कहब। काला पीला नाई कहब। खाना होइ जाए पहले तुहे खवाई। हाँ, खाना होइ जाए पहले तुहे खवाई। और ई उल्टा सीधा नाई कहब कि चलो हूर लियो बुढ़ऊ, चलो पिया लियो बुढ़ऊ। हाँ, ठीक है, नाई कहबै। हाँ, नाई देख लियो सोटा। तब तू काला कहाँ, काला काहे कहियो मैं नहीं? वो कौने तरफ से तैका काला देखात है रे? वाह। आय? ना, ये तो बुढ़ऊ अब हम काला होई चाहे पीला होई भाई, ना हमार जिंदगी बाबा। कहाँ हौ तू काला? हाँ। तू ब्लैक हौ। ले, मार पकड़। ई कौन भाषा हुआ? अरे, वो बहुत नीक कहा जात है। गोरहर, गोरहर, गोरहर। चलो, खाओ, खाए ले, चलो, बना। नहीं, अबे ना खाब, अबे खाए आए हैं हम, अबे रुक के खाए लेबे, चलो, जाओ। अहे, सुन। का? पूड़ी उड़ी बनाए डारे वो सझवा की। और कह दो दलभरी बनाए दी। और लाए रहा। हाँ? शिलाजितिया बाबा का। रखा है। तब का तो वका खावा करो रोज। नहीं, देह में थोड़ा फुर्ती रहता। खात तो है। केसर लाए ना, थोड़ा सिकिया से बोर के दुधवा मा पी लिया करो। अच्छा, अच्छा, ठीक। का हो ब्लड प्रेशर? कुछ ना भैया, यहीं खड़ा रहे, बताओ। बहुत बेजा काम के हो तू। हम का बेजा काम? पटीदार हो तो पटीदार घत रहो ना, ई परपंच काहे पेलत हो भाई? अरे क्यों मार डारन भैया, एक बैग आए का पूछा था, बहुत गलत काम कियो, काव कहि दिया भैया? ये बताओ, हाँ। जब हमरे काका रिसियान रहे, हाँ। तो तुम्हें कौन भैया जरूरी रहा अपने घरे खाना खवावे का? अरे वो भुखान रहे, उनके भूख लग रहा, चले एकदम मनाई रहा, तो हम खवाई दिन तो कोनो गलती कइ दिन भाई? नहीं, नहीं, ये तरह एहसान ना करो, हमरे खाना पीना रहा थे बहुत। बहुत रहा था, जानी बात है, हाँ। भूखन मरत है दिन भर, और खवाई दिन तो कुछ कोनो गलती कइ दिया ना? ना तो तू गलती किहो, हमरे घर में तू इंटरफेयर ना करो बस। तो यार, जब हमरे घर आए, रोए रोए कहे लगे, तो हमरे तरस लग गो, वो रोए रोए कहाँ चाहे जवन, ना भैया तुम्हें पैसा दिए खाए, ना तुम्हें खाना पीना खवावे खाए। ज्यादा उनसे भैया, तो हम खवाइबे पिएबे। हाँ, तो हमार तहार बगत जाई, बहुत बुरा मारपीट हो जाई, इहो बताई दीत है। तो जौन बगदा खो जाओ, बगदा लियो। क्यों भूखन मेरा खवाई दी तो कौन गलती कइ दिया ना? बकचुअन हर घर व्यवहार बनावत है, निर्बंस दिया के सब लपर लपर करत है। अरे यार, अब तू ही हमरे घर आओ, भुखान ना तो का खाना नहीं, हमें तुम्हारे घर से नहीं वास्ता है। तो तुहू से हमसे कोनो वास्ता नहीं है। हाँ, तो आज से दोबारा हम देखी ना, खाना पीना दिया, बड़े पैसा। आए हो, गबर गबर करे हो। खवाई दिन तो कोनो गलती कइ दिया। बड़का सामाजिक कार्यकर्ता बना है। तू जा यार, तो बताई, दिमाग। हाँ, तो दोबारा अहमियत ना हो पाए बस। हाँ, जाओ ना होई, जाओ। और वो लोग जो मेरे घरे ना आई है। हाँ, हम रोक दिया। हाँ, ठीक है, जाओ। बाबा। हाँ? का करत हो? बैठा है ना, और का करी? अब का बताई, हमरे साथे बहुत दुख के बात है। का भाई? हुआँ कुल जाते पढ़े, हमार दोस्त वापस कहना भेजे ही नहीं कहा थे। का कहा थे? कहा थे हम ना भेजे, पैसवे ना है भाई। पैसवे ना है? हाँ। ई जौन गन्ना वन्ना बिकात है, गाड़ी में खोसा था पैसवा, का करत था पैसवा? अम्मा का दे दिए थे, वो कमाई धरे, कहा थे दिए ना करब हम। हाँ। हाँ, कहीं न, कल से कहीं ना कुल चला गए। इतना हरामिन ही तोर महतारी कि बिल्कुल पक्का अब काव कही कहत नाई ठिकात है। जतना पैसा पाई, पता नहीं कौने दुनिया में ले जाए, ले जाए धरत ही। तब हम ना पढ़ी यहीं से। पढ़बो काहे ना? तब कहाँ से पढ़ब जब भेजते ना है तब? अरे तो हम तो हन कि मर गयान? ना तो वही जिंदे हो। तब का हो? अपने हिस्सा में से 1 बीघा 10 बिस्सा बेच देबे। हाँ। चलो तोहार एडमिशन कराई दी, पढ़ो। 2 लाख लागत है। अरे 2 लाख है चाहे 5 लाख है। हाँ। हाँ। चिंता ना कर। चलो ठीक, हम जाए। ना, रुक बताई। हाँ। 1 बीघा बेच डारी। हाँ। और तुअर जौन 2-2.5 लाख लागे एडमिशन कराई दी। हाँ। और जौन रुपयवा बचाए, और चल आपन खेतवा तोरे नाव लिख दी। बस, बस, ये हाँ। तो ठीक रही, हाँ। अबहीं तोरे आगे पीछे कोई है नहीं। बस। ना मेहरारू, ना लड़के, और तै हमार सेवा की है। अरे हमार मेहरारू बढ़िया मेहरारू लाई, अम्मा घर लई कही कि हुआँ तुहे मारे गरिया। हाँ, ओकरे मुँह पा। हाँ। तो अब का बताई गोबरे, नाई दिए की इच्छा कहर रहा। हाँ। कि हम्मे में वो कंगूर पाई जाए। अरे तब हमार कौन गलती है हाँ, बाबा? तोहर कोनो गलती नहीं। तब? जाओ तू, हमरे नोर से रहो बस। ठीक, ठीक। ठीक, जाओ। यही मेर रहा जात है, ऐसे करकच ना करा करो, ठीक है? तो कहाँ करकच करी? हाँ, तो अब ना करो, आज 15 दिन हो गए, कोनो बात ना है, बहुत खुश है काका। हाँ, हाँ। तब? ए अम्मा, हमार कुल कपड़ा उपड़ा धोवा है ना? हाँ, धुला बाटे। प्रेस व्रेस भय है? हाँ, पूरा किए हैं। काहे कहूँ जात हो का? जाए वाला है हम ना, हुआँ कोटा। कहाँ सार जाबो जब पैसा कौड़ी है ना, एक चक्कर बताए दिन में बकचोदी के हाँ, दुनिया भर के। तू हंसे ना, तुम्हारे सहारा रहेन तो हम लागत है पढ़े भय। तब के तुम्हें 2 लाख दे दी, तू हुआँ पढ़े चला जाबो? बाबा। बाबा। बाबा? हाँ, और एक ठो और बहुत बड़ी बात है, बता तो वो तो उम्र रखन ना है, 15,000 कुल खत्म है उनके, हम जानी था। कल यहाँ जाते 1 बीघा बेचे, और जौन पूरा है, कहा थे, चलो तोहरे नमवा लिख देही लागे। तब तो ठीक है यार। सही तो है। हाँ। हम तो यह चाह रहे, तोहरे नौवा कइ दे, का करे के? तब और का, लेकिन हम केहू नाव थोड़ी ना हम अपना करब भाई, हम तो हमरे नाव रही। अरे नहीं के, हम तोहसे उल्टा लेब, उल्टे तो हमार लेबे बदिया में है। सार बहुत हरामी है, देखत हो आजिन से ही ये लागे तो हरामी अंचक पंचक करे लाग है। ना तो बाबा हमरे बारे में ना सोचत है, उनके बारे में हम ना सोची। ना, ना, सोचो। वो तो जल्दी से मर जइहैं ना। जल्दी से। अरे सार, हमहू तो अपने धरा दिया तुहैं। हम का करब सारे तोर उल्टा लइके? अरे तब ठीक है, कौनो बात ना, का कौनो बात ना। हाँ, तो ओका ठीक है, तुहैं बताइ दीत है। अब लिखे जात ही, कहिया कहिन? परसों कहत ही। अबहीं काल कहा रहे हो? नाही, परसों कहिन है, काल वो अतवार पर। हाँ, तो अब आज से उनके सेवा पानी बहुत ढंग से करे के, कुछ करे वरे के ना है फालतू काम। अच्छा, ठीक। हाँ, थोड़ा हैंडल करे लेहो, लिख जाए, ओकरे बाद तब चाहे जौन होए कि ना हो। अब हाँ, अम्मा जान जाबो, अगर कहूँ तिनको गड़बड़ भय तो हम फिर ना, गड़बड़ ना होई, हम संभाल लेब कुली है। हाँ, तब ठीक है, कौन बात है? समझाए दो तो वही लागे बढ़िया। समझाएन उन्हें। हाँ। घर में तो भाई समझौतो तो रहेन सारे। कितना देर? अरे हम एक घंटा उन्हें समझाएन। जा सारे बाहर पे जा। कैसे समझावा रहे हो? अरे जाओ सार तू बस। बताइ दी तो कोनो परपंच ना होइ पावे बस। हाँ, ठीक है, ना होई। हाँ। ए पतोहिया, हले का छाड़ दे, परसों हमें बहुत इमरजेंसी काम में जाए के है। जल्दी से लिख दियो खेतवा, तब तोहर बताए के बहुत। काव कहिस? काव कहिस रे? काव कहे? काव कहिस? कहने धोवे जाइत बाटी। कहिउ दहिजरा के पुतऊ खेतवा लिख दियो, काना नाई हन्ना कनवा बहिर हन, एक बात जान पाइउ? हाँ, तो कहन तो काव कइ लेबो, कहन तो। काव कइ लेबो, काव कइ लेबो, बहुत इज्जत जोगैन तोहार। अब ना इज्जत जोगाई, मार मर जाबो तो एक बात जाने रहियो हरामजादा। दहिजरा पुत, हाँ। यूं मरबो तो मार मरी जाबो तू। का आज तक तुहन 15 दिन से तुहन खटिया बैठ के पेलाइत है ना? हाँ। हरामी काजनी। कौनो एहसान करत हो? काहे के मारिस? कौनो एहसान करत हो? ते मारिस कैसे? काहे ना मारी? तोर हम ऐसे मारब। हरामी नहीं के पकड़। हरामी ना कहियो, हरामी ना करे, मारब टूट जाई दतवा तवा। दहिजरा पूत। हाँ। हम्मे मारे होय तू, हम्मे मरबो तू। तोर हतना हिम्मत रहता है, हम्मे मरबे? हम्मे मरबे तैं? हम्मे मरबे तैं, हरामी? कलियवा मारना सही बनाई। अब्बा बिलान दास के मुँह में आज मूत मारब लेटाई के। जा, हाँ। वनही से। अघा जइहे तू हो, तोहार भतार। हाँ, हाँ, वनही हाँ। से, हम नाई साहब हरामी नहीं के, कालिया। फिर का लगे? फिर का लगे? फिर का लगे? मारा मरी जाबो तू, हम्मे ना जाना तू कितना हरामी, कितना कलजुगहा ना पैदाइशी हरामी होई। जायो तो हुआँ पढ़ाए। हाँ। लेकिन देखो, कौनो हुआँ से वीडियो उडियो ना वायरल होइ पावे कोटा से, बहुत वीडियो वायरल होत है लड़की लड़कियन का है। ई कौन मेर? अरे तू का ना जान पाइबो सार, ऊ काम ना होइ पावे, नहीं तो हम मार के तुहे ना बानर बनाई देबी हो, बताई दीत है। मतलब टहरबो घूमब ना करब केहू के साथे? नहीं, टहरो घूमब ना, बिटियन के साथे ना देखी जिंदगी में, बस। हाँ। हाँ। अच्छा। ऊ गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला वही ना जाए। ए बिलान थोड़ा, काका पीछे आज के बाद अगर चलाओ साले तो लेटाई मुँह मूत मारब। मारी डारो तू का हरामी तू साले। काहे लिखे के? काका जात है जहाँ बिलगाई काका का। बाबा, तो चलो। बाबा दाई, बाबा किनारे ना मारब साले, थापड़ अन्हरा जाबो जोटा। सुना, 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 हमार बतिया सुना। पैदा की नहीं हो, बाबा तोहरे नहीं है। अरे सार सुनबो। हाँ। कहा थे आज इन चलो लिखाई लियो अकतान ही। का लिख दी? हले, खेतवा। हले, हले लिख दी सार हरामी कलजुगहा। खेत लिख दे है बाबा। तो का भय आखिर? चाहे जौन भय। हमरे पीछे आओ तो लेटाई मुँह हम दोनों जने तो का बताओ। हाँ। का भय? पढ़ाई लिखाई लाड़े जाए को बरे। बताओ, बताओ, बताओ। कुछ ना बताई है बाबा। लौड़े मिल जाए। बताओ। का? हम लौड़े मिल जाए। तू लौड़े मिला हो, तोहार जिंदगी लौड़े मिला हो, तू पैदाइशी हरामी हो साले, दोनों हरामी हो। तो भाई का हम का का भाई? भाई? कुछ नहीं भाई, क्या वही पीछे अपने मेहरिया से? हाँ। हाँ, छोड़ सारे हाथ। अरे रुक। कुछ नहीं रुके हैं। फिर के इसको सरपंच है, किसी तब वो भड़का है। एक काम करो ना, हाँ। चलो आज ओका धोए बहाई दी। आओ, सारी तो बताई। काव किसी रे? का के साथे ते काव किसी? पहले बताओ, बताओ, का भवा, कौन मैटर भवा? हम कपड़ा धोए जात रहन, लेके आइन जाके दिन। हाँ। हमके ला धोई, तब तक लड़ाई लागे। ऐसे लड़ाई लाग भैया, का बताओ, काव कही रे, असलियत बताओ, नहीं तो मुँह फोड़ डार, काव कही रे बताओ। कपड़ा धोए करी तो हम कहेन कि लिख दियो, ओकरे बाद में तोहार बता देते दहिजरू पूत। तब दहिजरा, दहिजरा, दहिजरा पूत काहे कही? दहिजरा, मार सारे तै काहे खड़ा ही? तू पुट पुट मारत है ना हमके तब। तो मार सारे तै। हम कैसे मारे? फुल छूट दिया, मार सारे तै। अम्मा पर जे हम ना मार। तो अम्मा पर जे यह लियो, यह लियो, यह लियो। एक काम करो ना, अब आज से जान लो हम रांड होइ गए, इन्हें हम राखब ना है। माने अम्मा रांड होई है कि तू? हाँ, हम रड़ुआ होइ गए। वाह। काहे, काहे? तोहरे चलती अम्मा बस हम गुस्सा लड़का पढ़े भेजत रहे और खतवा लिखत कहीं ना। अरे तेज मारे जवानी, अपने हम तो जवानी। तुम्हारे बाप। हया नाई रहा हरामजादा। और काहे मारत ही? तुहाँ हम नाई राखब अब। हमारे तरफ 15 बीघा खेत चला गवा। ना रखबो तो हम जात हई। जात हई? अब आज गोबरे तू ही डिसाइड कर लियो, हमरे साथे रहबो कि एकरे बादर रनवा के साथे रहबो। नाही, तू राती में हम पेलत हो अम्मा के साथे। तो जाओ नहीं साथे सार, तू जाओ, हाँ, जाओ। कुत्ता साले नहीं का, एको बीघा है उनके नाव खेत बारी। वो चाहे ना हरामी तैसे मांगे ना। भीख मंगबो? हम लिखाई सार कोटा, जाओ तू पढ़ाई। हम पढ़ाई चाहे जैसे पढ़ाई। कहाँ पढ़ाई देबो? ऐसे तुहे जाए देब नंगई, कुल हम चीज गहना ना ले जाए देब तुहे। तो हरामी का तो बनवा दिहिस रहा रे। का हाँ, ओका तो नाई देना, ओका बात अलग का है। तब का? हाँ, तो भागते हैं, भाग यहाँ से, तब बताई। चला ला। हरामजादो। आज बहुत बढ़िया घाम निकसा है भाई। तो नहाबो तो नाई करे हो, एक हफ्ता होइ गए। अरे हम नहाए जात रहेन यार। का करत हो भैया? अरे काका बैठो, बैठो, का हाल? हाल चाल ना पूछो। हाँ। हाँ। काहे, कुछ फिर भवा है का? हुए हमरे घर मा कचाहिन कब्बो नाई खतम हो। तो हार एक काम करो, का बना है? अरे अब बने तो बहुत कुछ बना बाटे, लेकिन काका बिलान दास बोलत बाटे, कहते हमरे घर के खाना वाना ना के हुए बिलान दास? एक काम करो, का? हुए दू कौर खाना खवाई दियो हमें, हाँ। और चलो, हमार जमीनिया लिखाई लो, बताई। जमीनिया? हाँ। तो बाद में कोनो दिक्कत तो ना? कौनो दिक्कत नहीं, हमार धन हुआ है, हम चाहे कुकुर बिलार का लिख दी, के जिम्मेदार है मेरे? तो भाई अपने धन के मालिक तो है ही है। बस। भांग वांग खाई तो ना आए है, पगलान तो ना है। काका सही कहा तो लिख दियो बाबू। सही कही था, अगर लिखावे को तो लिखाओ, नहीं तब जवाब दियो हम जाई। नहीं, हम फिर फोन मिला रे, बोलेरो मंगाई। लाओ, मैं दे। नेक काम में बहुत देरी काका है कि ना? बहुत अघाई गया उनसे सारन से, दोनों परनियन से हम। हेलो, नमस्कार बाबू। अरे स्कॉर्पियो तोहार खाली है? तब ठीक है, चौराहा पाओ लेके एक ठो काम रहा इमरजेंसी। हाँ, ठीक है, ठीक, आओ। काका, गड़िया खाली है। चलो तब। तब चलो, लिख हाँ, दो, चलो। चलो, यहीं लागे लिख दे। हाँ। और यहीं रहब हम। हमरे किहाँ रहो, दवाई पानी तहार जौन कुछ होई सब हम करबे। हाँ, हाँ। बस। दिक्कत कौनो ना। खाना हमें दुई कौर मिले और दर दवाई मिल जाए बस। कुल मिली तहार, हाँ। सेवा पानी होई। आओ, आओ। सब बोटा। चलो। आओ। पता नाई कहाँ उन्हों चला गए। अब कलिहे से नाई मिलत है, और कुल तो हरामजादिन गबई। ए बिलान दसवा। कहाँ रहे हो काका? काका। अब तुहां समझाए रहन भैया कि इनके पीछे तू ना परो, काहे भैया इनके पीछे पड़ा रहा? ए, हमारा पीछे। पीछे पड़े वाली। चल के खेतवा आधो आध नाप दियो। ई काहे? हमार हिस्सवा ऐलान कर दियो, तो उन्हें बताई। भगाए तो ध्यान हम कौन बताओ हो। अरे भैया, वे बैनामा कइ दिहिन अपन पूरा हिस्सा हम। बैनामा कइ दिहिन? और का? केकरे नाव? हमरे नाव भैया। अरे काहे तू बैनामा करो? काहे ना करवाई, जब करिन तो करो। या हिमियार ना, का चलो फेरा हो, कह दो फेरा है। काहे फेरा है? कैसे फेर देबे? काहे फेरा है? आखिर तो हमरे कौनो बेजा पाया आवाज का? तोहरे में ना बेजा, तोहरे मेहरारू में बेजा रहा। तो हमरे मेहरारू रहा तो मेहरारू का मार के भगाया। है काय मेहरारू ही पटीदार हुआ है। जवन मेर जाओ, बुढ़ऊ खाए लियो, बुढ़ऊ पानी पी लियो, दही उलाई, भेली लाई, दुनिया के परपंच खाना खवावत ही। कहियो तोर मेहरारू सारे कही चाहिए मेर हमें? नहीं। अरे वो बादर काहे नहीं कही? नहीं, बादर राना रही का हम मानित है यार, तब ये मेरे की जाके तू खेतवा लिख दिया। हाँ, खेतवा लिख दिया। अरे हम बिलाए जाब कि रहब भाई? तू बिलाए जाओ चाहे मर जाओ, तोहरे में के बाझा? धन के लालच में इनका जिया के बाझा है तोहरे? कुछ नहीं। आज तक कब्बो महसूस भय हमरे तरफ से कि तहार धन के लालच रहा? तब नाय महसूस भा तो तू हमें खाना पानी बनाई देबो, तू मेहरारू हो कि मरद हो? तो क्या खाना पानी बनाई? खाना बनाए तो है दीत, काहे लिख दियो? निर्बंस का धन ऐसा ही ना बताओ, पाइबो। कवन मेर तोहार मेहरारू रही? कवन में निर्बंस का धन मिला? सुन हे। तू अपने मेहरारू कहाँ माने, अपने मेहरारू का मारत पीटत ना रहे, उनका गरियावर रहे रोज दलिद्दरवा हरामी उछिन दो जा कालियवा। तो धन दे दे। कवन मेर तोहर मेहरारू रही कि तोहरे में कहे ना चल, तोहरे कहे में ना चल रही? अरे अब कवन मेर रही भाई, वो हुआं घर ऐसे दलिद्दरिन रही, हियां आए तो दुनिया का सिस्टम करेला। दलिद्दरिन दिया के लायो रहा तब दलिद्दरिन रही। अब होका तू जानो, तोहार काम जाना है। तोहरे सब तो बप्पा हो, तू ही मिलके तो हमार सदिया तय करायो रहा, तो मैं हमार बेजा रहा। चलो ओका वापस करवाई दियो और मान जाओ। वापस अब ना होई पाई भैया। ई वापस होई वापस अब बिल्कुल नहीं होई। हे, धन हम वापस कइले ब्लड प्रेशर ओका वापस कर दियो ना, हमसे बुरा होई ना, हम कटैया काट तू हमार कुछ ना कर पेबो, हमरे नाव बैनामा होई गवा। समझ में आवा? हाँ, सुनो, घरा खाली करो, आधा हमरे का हिस्सा है। घरा खाली करो, आधा हिस्सा काका का हिस्सा दियो, हमें बात खत्म है। तो ये सब जहाँ मन कहे जहाँ रहा। अरे तो एहमे नाय करे के चाही तू, है ना? काहे नहीं करे के चाही? तुहू मेहरारू के मुँहे लाग गयो। काहे ना मेहरारू मुँहे लाग गयो? हमें कोई गाँव इलाका के नाई काला पीला कहा, रोज काला पीला कहा थी, तब काला पीला सुनी हम। सार तब्बे तू पीछे परा रहे हो, बलाए बलाए खवावत रहे हो, हम जानत रहे। खवावत रहन बस। चूतिया बनाए ले गयो, लिखाए लिहो। होका दोनों कोनो दवाई वाई तो खवाए के नाई लिखवाए ली। सुनो बतिया, हम दवाई खाए लायक नाई हन, दोनों कोठरी या कोठरी खाली कर दियो। हाँ। और खेत आधो आध डुअरी धई के नाप लियो। नाप लेबे, नाप। हाँ, ऐसे खड़े नाप लियो, आधा जोत लियो तो या कैसे क्लियर होई? मत तो हथबरारी दायर करे के पड़ी, हम ना मानब बाबू। कैसे ना मनबो? जब ऐसा हमरे नाव बैनामा है तो खाली करवा के जिम्मेदारी हमार बाटे। हाँ, तो रोडो किनारो वाला हम ही लेबे, कैसे लिखियो? ऐसा ना, रोडो किनारो तोरे तरफे तो लिखान बाटे हम। तो ये साइड धई के काहे लिखिया हो? हमें कानून ना बताओ। आर हम कानून बहुत सीखे हैं। लिखा है भैया। 1/2 का हिस्सेदार हन। हाँ। एक अंगुर होई जहाँ आधा अंगुर हमार है। तब? और आधा ओका दे दियो, इज्जत से मारी के। एक काम करो भैया, तोहरे सब नापो न पाओ, गलती हमरे है, वही हरामजादी के चक्कर में है, ई धन चला गवा। अब हम जाइत है ससुरारी, और उन्हें आज गोली मार दिया, चाहे जेल हो जाए। गोली मारो। कैसे जाबो? आय? कैसे जाबो? हम कौनो मेर का जाई? गड़ियो में आधा हिस्सा है। हाँ, हाँ, गड़िया में ले लियो सार। अब जब कुल चला गया तो गड़िया में का हो? जाए दो, पैदल जाए, चाहे हवाई जहाज से जाए, हम बाजहाँ जाओ। हम जाइत है, उन्हें आज तो गोली मार दिया। जाओ, मार दो गोली। एक चक्कर और सोच लियो भाई। अब का सोच ली भैया, पावा धन के वापस कर। लिख के वापस नहीं होई बिलान दास। तब ठीक है, जाइत है, आज नहीं जाई। काका, देखियो, आप धना जैसे नाई पाए, जो तब बदल गई। अरे हम दी तो नहीं धना, हाँ। मगर खाली उनके मेहरारू के जबानी में ना दिहान। वो बिस्तुइया घाती बहुत हरामी नहीं। अगर वो चाहत ओकर मेहररुआ, हाँ। तो कब्बे नहीं लिखवाई ले। तब? लेकिन वो चाहित कहाँ? अरे मेहरारू बहुत गुण हुआ था। तब? हम मैं उ लाइन पर अपने किहा रहत, तब? और खाना पानी टाइम टाइम से दियत, तब खेतवा हम दूसरे के दीत, मगर मजबूरी दिहन। आओ चलो खेतवा बताई दी, ये हरियावा ले बताई दी, चलो हम अपन नाप का ऐलान कइली, बवाले खत्म।